चुलबुला के बापा, चला जल्दी। तू रोज से वैसे घर छोड़ के आए ही खुले, केहू देखे भाला वाला नाहीं ना। हाँ, एकदम छीछा लेदर होइ गया हो कुल, एकदम होशियार फुशियार। चल के बहारे परे अपनी के। अरे मोटका, हवाई जहाज ना होइ गया बाई बुलेटवा कि अब्बे हौंक दियो उड़े लागे, पहुँच जाबो पुट्ट धनी। जतनी औकात बा एक गाड़िया को तनी तो भागे, का हुआँ उड़े थोरो। अरे तुम तो हरदम आग बबूला होइ जात है जब कुछ बोल देई थी तो। अरे दीदी छोड़ा तुम। अरे जीजा चला अब ज्यादा झगड़ा ना करा जरा ही में। अरे मोटका भौजी, तुम तो बहुत पुरहर सामान पाए हा हो। हाँ तो बे सुखवा, अरे देखत ना है, सूप ऊप पाए हैं, बाल्टी पाए हैं, हो दे गठरिया में कुछ उबा लागत बा, कौनो महंगा सामान देहे है एक मौसियवा। अरे सीधा सामान काहे ना मिले? हमरे मौसी के बिटिया के बियाह रहा तो बिदाई में दिन जौन दिए के रहा उनका। हाँ भौजी, तोहार तो जाना गँठि गए, पाइ गए पुरहरे सामान। ए, का घंटा गँठि गए बा? का देहे बा उ सार? खाली एक ठी वह सूप दे देहे बा, एक ठौरे सूप और एक ठौरे वह बाल्टी पुरन की। सामान ना दे, बस नाव करे हैं, हाँ, कि लिया लाई जा फलाने। अरे बनवारी बेटवा, गठरिया में देखात बा कुछ पुरहर सामान, गम्हीरे बा कुछ मिला। अब्बे तो दुल्हनिया गम्हीरानी बा। अरे बुढ़ऊ, गठरिया में कुछु नाहीं ना, खाली वह एक पौआ पिसान, एक पौआ चाउर वह बा, और कुछु नाहीं देहे बा। अरे ये बियाहे माई के जाना हम बर्बाद होइ गए सारे। 5 साल तिनका तिनका पाई पाई जोर के रुपया बटोरे रहन, कुल गई मटकी लुटवाई दीस स्टेजवा पे। मटका रुपया लुटावे गए रहिन हुआँ, बर्बाद कइके बैठ गई कुली। अरे चुलबुला के बापा, तो हम थोड़ा जानत रहन कि वो रुपया असली है, हम तो कहे कि नकली वकली रुपया है। हाँ, का कहाँ जानबू तू असली रुपया कि नकली? तुमका तो बस खाए के चाही, कुल रुपया फूंक के बैठी है। चला अब पता चले, अब खाई कटहर चल के घरे। हमार जेब खाली बा भाई, जौन कुल रुपया रही कुल तुहू लुटवाए दिहू। अब चला कटोरा लेके भीख मांगा जाए, हाँ तब्बे खाए के मिले। अरे जा जीजा, तुहू जौन जौन बात करत हा, अब भीख मांगे के है रहि गा बा? अरे तो है निहादिन करे बाई मटकी तो और का करे के परे सढ़वाइन। चला तुहू साथे साथे भीख मांगियो। हाँ, जौन रोजे बाजारे से चाट चाउमीन मंगवावत रही ना, अब कुछ ना मिले बिना भीख मांगे। अरे हो बनवारी बेटवा, डेरुआवा ना सढ़वाइन का अपने। अब ई ना आए कि 5 लाख रुपया लुटाए देस दुल्हनिया तो तू रोड पे आइ जाबा। अरे अबहीं तो मेन खजनवा घर में रखे न होबा लुकवाइ के रुपयवा कुली। हाँ सारे बुढ़ऊ, तुमका ज्यादा पता बा ना, हम रुपया केतनी रखे ही घरे में केतना नाय। ए, काहे नाय पता बा भैया, हमें सब रहे नाय तोहरे साथे राजू, इतना घूस पात लइके कुल रुपया इकट्ठा करे हा, उ कुल तो रखे न होबा वहीं बक्सा में बंद कई के। खो तोरी ऐसी के तैसी, सारे तन्हन है ताका ताकी करत रहत है रे सारे हमरे घर में। अरे अगर हमरे घरे में कौनो चोरी चकारी भय तो सारे तन्हने के ऊपर पूरा जाए आरोप। अरे बनवारी बेटवा, ई का कहता? का हमरे सब चोर डाकू है तोरे घरे में जाब चोरी करे? ए, अबहीं उ दिन ना आए बा कि हमें खाए पिए के ताई चोरी करे के परे दूसरे के घरे में। अबहीं पेंशन आवत हमार हर महीना, हाँ, वही से होइ जात हमार जुगाड़। हाँ, सारे बुढ़ऊ, वही पेंशन के गर्मी तो बा तोहरे अंदर। रह जा, अब की परधनिया जीते दिया, ओकरी बाद सारे सबसे पहिला काम तोहार हम पेंशन कटवाउब। फिर सारे तू अउबा औकात में। अरे मन कहत बा त का सारे बनवारी एक ठोक दे ई पीछावा से लई जाए गड़िया। देखत ह छेदी काका केस कहत बा सार, प्रधानी जीतते कहत बा तोहार पेंशनिया पहिले कटवाई दे। अरे प्रधानी का घंटा ये जीत जइहैं। तक छेदी काका जिंदा हैं, इनका सरऊ हम प्रधानी जीते ही ना दियब, हाँ, चाहे जवन होइ जाए। कैसा वोट सारे कटवाई दियब हम। हाँ दीदी, आइ गा, गौवा आवे वाला बा अपन। हाँ, हाँ, बहिनी, बस 5 मिनट और लागे, बस पहुँच गवा। का बारे चुलबुला के माई, केस अपने मोहरवा इतना मछियार लगाए हैं कुल मने आवे। हाँ, तो चुलबुला के बापा, ई तो बहुत भीड़ भई बा अपने मोहरवा पे। अरे बनवारी बेटवा, लागत है कौनो मदारी वदारी वाला आइ बा, मदारी देखावे, तब्बे कुल गाँव के मनइया बटुरा है तोरे मोहरवा। चला चली जाए, परे सब मदरिया देखा जाए हो। अरे मदारी ना, टदारी अब्बे देखाओ भैया। आई जा अब्बे सारेन के भगाए थिया खदियारी से। 2 दिन की ताई नेवते का चला गए न घर छोड़ के, हे देखा सारे हियाँ हमरे दुआरे पाक मदारी और तमाशा देखावत है। हाँ, अरे बनवारी भैया, आइ गया, आइ गया। अरे का भा हो यादव, कैसे इतना हड़बड़ान है? यार, हम चला गए रहन अपने मौसियाने में नेवता करे, तो कम से कम तू पड़ोसी हुआ यार, हमार घर दुआर तो देखे के रहा तू है। देखत हा, हियाँ सारे सब मदारी देखत हा, इतना भीड़ लगाई के हमरे मुहारे पे। अरे भैया, मदारी नाई देखत है ये सब। तोहरे घर में डाका परि गा बा, डाका। का? डाका परि गा बा हमरे घर में? हाँ भैया, आज रतिया में तोहरे घर में डाका परा। ओ सारे चोरवे तोहार कुल घरा लूट के चला गए। सबेरवा हम यही कहीं जात रहन झाड़े फिरे, तो वह देखेन कुल गउँवा के मेहरारुए थरिया लोटा यही फेंका रहा तोहरे मुहारे बुआ लेके जाती रही। तो हम फिर डांटेन, तो कहा नाहीं तोहार जौन बचौ रहा थरिया बर्तन वहाँ कुल ढोए ले जातेन गउँवा वाले। अरे राम हो, तब तो हमार कुल साले खजनवा लूट ले गा भाई, ये चोरवे। अरे बड़े भैया हो। अरे चला दुलहिन, चला देखी तो घर में कुछ बचा बा कि सब सारे लूट ले गए, सफा कई दीन। जा भैया, अब देखा आपन आई गया, देखा का बचा बा, का नाई। हेंग मारा भाई तक हम केहू का घरे में हलै नाई देहे हई। अरे मोरी माई, अब का बचा होए? जवन कुछ रहा सब सारे लूट ले गा भैया। अरे चला बनवारी बेटवा, चला घर में चल, चला देखी तो। अरे राम हो, ये देखा, अरे सारे कुल घर हमार लूट ले गा है, कुछ नाई छोड़े है। अरे मटका, तुहका लहंगा का परी बा? ए, पहिले रुपयवा देख, रुपयवा जवन तहिका लाए लाए दियत रहे रखे ताई। देख बचा बा कि नाई? ए, रुपयवा तो ये बक्सा में रखे रहन, नीचे देखी तो। हाँ, हाँ, देख चुलबुला के माई देख। अरे रुपयवा बची हुए तब तो जाना कुछ कल्याण हो जाए अपने सबका। का? अरे रुपयवा नाई बची बा रे। अरे अरे भैया हो, तब तब गवा गा काम से मटकी। रे मटका, पूरा भीख मांगे के परे। हाँ, कुछ नाई बचा बा घरे बा, सब सारे लूट ले गए। 3 लाख रुपया तय हुआ, अपने मौसी के बियाहे में लुटवाई दीस। और जौन कुछ बचा रहा या घरे सारे डाका डारी के लूट ले गए कुली। अरे बनवारी बेटवा, ना रोवा हो, अब जवन भागे मा रहा ओका के टारी सकात है। अरे दीदी, दीदी, चला के कमरा में देखा जाए तो, जौन अपने सबका मेकअप वाला सामान रहा, चला देखी तो, ओ चल बहनी, चल देखी तो, अपने सबका मेकअप वाला सामान कुल बचा बा कि वहाँ लूट ले गए हैं ये काटे चोरवे। देखा दीदी, कुछ नहीं बचा, सब लूट ले गए हैं ये काटे। ए, देखा कुल सामान हरी हरी फेंक दे हैं। अरे, अरे भैया, हमार मेकअप वाला कुल सामान ये काटे लूट ले गए चोरवे। हाँ? लाली लिपस्टिक खरीद के लाए रहे, भैया काटे ले गए। अरे दीदी, मेकअप किट बनाए देखात बा, भैया काटे हमरी जान छुड़ाए ले गए। अरे मेरे भैया, 10 रुपया वाला शीशा बनाए ले, शीशा चुराए ले गए, चुराए भैया काटे वाले का बाती माई पकड़े। कुछ नहीं छोड़े भैया काटे, काजर, लाली लिपस्टिक, क्रीम पाउडर, कुल भैया काटे चुराए ले गए। अरे दीदी, अब कैसे मेकअप करा जाए? अरे मेहरारू को छई कराई, पूरा घर लूट गया, तोहरे सबका लाली लिपस्टिक परी बा।